तोका पसंद बा तो हो सकती? हाँ, हमें सेब पसंद है। तो पसंद बा ना? हाँ, ठीक, तोका पसंद बाटे, हमें पसंद बाटे। चलो, तो भैया जाए कह दे। कह दे। चला हो, बैठा। थकाई लग गया यार। हीरा बेटे, देखा घर में तोहार चाची देखाए, तनी तकिया मांग लिया बा, एक गिलास पानी। थकाई लग गया राजू, उतना दूर से आवन सरवा, बताओ, 50 कोस रहा। तो जा देखे कहाँ है, पानी वानी लेके आवे थे, कैसे? चाची, एक गिलास पानी लेके आवा। हाँ, आवत है। ले उठा। थकाई लग गया बात है। अरे राम। मजिक लेट कर देत गए आवे में। वो एक कवा थोड़ी ना आए, आपन धनिया में आए, जाऊ बाजार के चलिए, वो 10 रुपया ले के। अच्छा, कौने गाँव रहा? मजिक दूर रहा, थोड़ा 50 कोस। मिर्सातपुर गाँव के नाम रहा ना हो? हाँ, मिर्सातपुर। तब का भा, कुछ पता चला उन्हें? का भा, का बाटेन, चार जने हैं उनकरे घरे में। और एकरे बाद और कुल तो ठीक ही रहा, तो खाए ना, परिवार उनकर बड़ा लंबा बाटेन। लड़किए? लड़किए बाटी। पास होस भाई? हाँ, लड़किए तो पास बा। बाप ने प्रियांशु लाए? हाँ, प्रियांशु लाए बा। जैसे प्रियांशु पक्के पानी खान, वैसे लड़किए बाटे। लड़किए सात बहिन है। अच्छा। और घरे में दो जने के शादी किए हैं, ये बची बा, तीसरा नंबर है। अच्छा। फिर आखिरी तनी तेतर रही। तब? जैसन कहा। और कहीं पढ़े ओढ़े बा? हाँ, पढ़ाई उढ़ाई की है बा। सिलाई उलाई? सिलाई उलाई सीखे बाटे। हाँ। तो बतावत रही। अभी तो प्रियांशु के पूछे के पड़े ना। जब प्रियांशु के पास रहे तब जान ला ठीक बा। अरे काहे ना पास होए उन्हें? भाई? अपने मन के चली कि हमरे से मन के चली? हमें लागत है 75 जगह रिश्ता देखत गए हैं, नहियाए गए, नहियाए गए। कौनो लड़की उड़की चक्कर ना आए सारे के घर। पता ना है, पूछे के पड़े। अब ये लास्ट आई, एक दाईं और देखे, अगर तैयार हो जाए तो कराए उराए के सही रहे, बियाह शादी करा दिया जाए, झमेला खत्म हो जाए। नहीं तो लेके ना उड़े, झेलत रहा सारे के, झेलत रहा। नहीं, अब भाई आ बहुत अच्छा है भैया। परिवार जवन है ना, कुल व्यवहारिक है। ए, लइयन पहुँचते ही में जवन जवन बड़ा बड़ा लवांग लता दिए रहे ना, चार चार ठे समोसा कहाँ भाई चाँप के खाए। हम तो कहे भगत से, हम कहे खाए रहा चाँप के सारे के, दिन भर पेटे में रहे, संध्या खेते में रहे, कौन दिक्कत बाटे? अब भगत अपन खाए रहे अपन नीस भगत के। खान दवाई के। कैसन बाटिन भगत? ठीक है। नीक रहिन देखे में? सब व्यवहार व्यवहार ठीक रहा? हाँ, ठीक। मैं बोलाए ला रही कि नहीं घर में? अरे, ये चीन्हत ना जाई करे। है। चीन्हत ना रही तब वो अंदर हो जाएगी ना। अच्छा, अल्लाह का बात है। बयान 2 घंटा बाद निकले ना, पता ना कौन रहमत चहमत लेत रहे। अरे गैन अंदर माहौल देखत रहा वहीं। घर दुआर देखत रहे कैसे बा। और का? तो ठीक रहा अंदर में, तो बाहर में ही रहे, अंदर में का फौरन हम जाने थे। ए, अल्लाह शायद ओकरे महतारी नाई है न हो। हाँ। हाँ, ओकरे महतारी नाई है। बिना माई के लड़की हन, होई जाए बियाह त का? हाँ, यही तो। गरीबे बिटिया है, सबकर उद्धार करे के चाही। बल्कि हमसे सच कहबो कि भैया का मांगू, तो देखा भैया, जवन तोहरे रहे, मुट्ठी बांध के दे देबा, हम लेके चला जाब चुपचाप। हाँ। न्याय बा के सबके न्याय चली, सबके बड़कवा के न्याय इतना ही। 51,000 हमें नगद चाहे, गाड़ी चाहे, सिकड़ी चाहे, अंगूठी चाहे, दहेज क्रोधी नाई है हमसे। मुट्ठी बांध के जवन दे देबा। हमें तोहरे लड़की से मतलब बा ना, हमें धन दौलत से थोड़े ना मतलब। तो धन दौलत लेके का करब, चाटब थोड़े ना का। और का? लड़की हमें सही मिले के चाहे बस। अब आ जातन दुकाने से प्रियांशु, तब पूछी लड़की कैसन बा। आवे तो टाइमियो होत होई उनकर ना। हाँ, टाइम होइ गवा बाटे। 5 बजे आई। चली देखी, हम कुछ काम कर ली। ठीक बा, जैसन होए तो पूछ के बतावा हमें के। ठीक बा। भाभी, का हो? का है, खाते हैं? का बात है, खाता है? किचन में। हाँ, किचन। पानी लिया। ले। खाना में कुछ बाटे? अबे बनावत है। और तार भैया घर लड़की देखे? ठीक है, तो लड़की देखी जाए। हमरे भी ना घर। ए, हमरे भी का करे, हमरे भी घर। का है? तो देखे होते आता? नहीं, देखी ना है। हाँ। देखा लड़की, ये कुटी, ये देख ला, बताओ भाई, ये। का लड़की? हाँ। इधर ये देख। बच्चे ग्रहण देखे के बाद में लड़की का देखा। ठीक बात है। ठीक है। हाँ। तोका पसंद बा तो हो सकती? हाँ, हमें से पसंद है। तो पसंद बा ना? हाँ, ठीक, तू सब पसंद बाटे, हमें पसंद बाटे। चलो, तो भैया जाए कह दे। कह दे। चलो ठीक, जल्दी खाना बनाओ, बहुत भूख लगा बाटे। चलो ठीक, बैठा हम। तब से हम जाते बाहर से कुछ देखो, लाइक, ठीक, बनाए मैं थोड़ा। ठीक। चली इनसे बताए दे, इनहु के मने में लड्डुए फूटत, इनहु लड़की ही में बाटन भगवान। चल। आइयो। का कहें? पसंद बा उन्हें लड़की। उन्हें लड़की जमत है? हाँ। अब तोहे सब जौन करे के होई, आगे काम बात बढ़ावत जा। चला ठीक बा, तू जो खाना वाना खाई ले। अब कौन बात बढ़ावे के मन? अरे बस यही जैसे लगनिया पीट पाट के लम्बा कराई दे, चलते फोन से हम बतिया थे, दिन तारीख फाइनल कराई लिए थे, बराबर अच्छा ही कराई दे। ओकर बाद यही लगन में पीट पाट के ना लम्बा कर दे, झमेला खत्म। चल। क्या खाना खाना बनाओ? आज तो काम के बतिया है, एक हिसाब का हाथ में काम। बस। तो भाई लड़की हमें से जमत बा, पापा ने बताया। थोड़ा चल जाए, चलिए हम ऊपर से हम बाहर जाए, दिन भर ऐसे काम का स्थायी बतिया जाए।